दिन कपारे पे चढ़ियावा, चिर्री अस घाम खुला बाय, सरसों काटे जाए के बाय भइया। कुल सरसों लवाए लवाए वही खेतन में झर जात बाय। लेकिन यह मोटकी कुछ हमही अता पता नाहीं ना, ई संझा के भतेली भात खाई के अबहीं तक सौतिन बाय। मोटकी, अरे ए मोटकी! तोहरी मेहरारू का हम डल्लप पे बैठाए के पिचासी के मेला देखावे ले चली। 10 बजे के जून होई गए, सरसों काटे चले के बाय, और तू अबहीं सोए के ना उठी अहा, जमा हिलियती अहा। देखत हा भइया, गजब अंधियरी बाय। हम गटई फार फार चिल्लात हई, फेकरत हई, मोटका के सरसों काटे के ताईं बलावत हई, तो मोटका बिलरियन खान म्याँ म्याँ करती हैं, मोबाइल लेती हैं, उनका हमरे बाती कौनो असर ही ना आए ना। मोटकी, अरे मोटकी! का हुआ चुलबुल के पापा, काहे ते इतना जोर लगाए के हमरे सबका गोहरावत रहा? तोहरे ताईं हम खाजा लाए हई मलकिन, खाबू? अरे चुलबुल के पापा, तू केतना सुंदर मुंदर, केतना नीक मनई अहा, हमरे ताईं खाजा लेके आया हा। लावा दिया खजवा खाई चुलबुल के पापा, हम खाजा खाए में बहुत तेज हई। खोट तेरी मेहरारू का हम खाजा खवावे के जगह खंजड़ी बजाए के सुनाई। सरसों काटे चले के बाय, कुल सरसों लहाए के खेतन में झरि जात बाय। जल्दी से हंसिया पाट के तैयार होइ जा। अरे चुलबुल के पापा, हम अबहीं मंजनो नाय के हई, कुछ खाए पे नाय हई। हमरे पेटवा में बड़ी जोर कोचाव मचत बाय, हमरे पूरी देहिया में पीरा उठत बाय। हम बिना कुछ खाए पे सरसों काटे न चल पाऊ। 10 बजे सोए के उठबू मोटका, त कहाँ से खाए के पउबू? का तोहरे नानी आए के तोहे बनाए खवइहैं? आज तू बासिन मोहे सरसों काटे चला, लेकिन चला। जिद ना करा चुलबुल के पापा, हम बासी मोहे मुँह बाई ना ले पाइत। सरसों काव काटब, खेतवा चलब त खेतवा में बेहोश होई के गिर जाब। काव कहा चाहत या मोटका कि अब सरसों न कटे? कुल सरसों पाक के खेतन में झरि जात बाय, हमार करोड़ों रुपया के नुकसान होत बाय, ई बात तोहे ना पता बाय? चुलबुल के पापा, काहे अस कहत हा? हमें काहे ना देखाई पड़त बाय? हम कौनो आंधर होई गई? हमें सब देखात बाय, सब सूझत बाय और सब समझ में आवत बाय। लेकिन अब का कह सकी थी, बिना खाए खेते थोड़े चल सकी थी। हमरे सेहत पे सवाल बाय। एक काम करा मोटका तू। बतावा चुलबुल के पापा। दूनो बहिनी जा रिकिम रिकिम के पकवान बने डारा, अपनो खा हमहू खवाए दिया। एकरे बाद सब जने सथवे खेते सरसों काटे चला। बिना आज सरसों काटे छुट्टी नाई ना। यस काहे कहत हा जीजा, तू खेतवा सरसैया काटे चला। अब हम दूनो बहिनी रिकिम रिकिम के पकवान बनाई लियब, तो खेतवा लेके आऊ। सड़वाइन, तू तो हमरे दिल के बात कह दिहू। मारियो हमें निचवा से लेके ऊपरा तक एकदम प्रसन्न कह दिहू। जा, अब तोहरे दूनो जनी रिकिम रिकिम के पकवान बनाई लिया, अब बनाई के हमरे ताईं खेते लेके आयु। हम खेते सरसों काटे चलत हई। ठीक है जीजा। दीदी चला, रिकिम रिकिम के पकवान बनवा जाए। ठीक है बहिनी, चला। भइया, अब चली हम अकेले बिरहा गाय गाय सरसों काटी। बिना बिरहा गाए हम सरसों न काटी पाउब। हम पुरान फकड़ी मनई हई। आल्हा ऊदल दुई भाई, खेतवा मारे गुलकाई, गुलकैया कैसे हम कहाँ जाई। सुना ला रा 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 गम, प्रधान के दादा हम, प्रधान गए परदेस, प्रधानी ले लियन हम। भइया बहुत आल्हा गायन, जब से खेते में आए हई तब से अल्हवे गावत हई। चली अब थोड़ी सरसैयो काट ली, सरसैया काटे बिना बहुत अकाज होत बाय। अरे दादा रे, अब बड़ा मजबूत पेड़ बा सरसई के भइया। खींचत खींचत आँती बटुर जाति बाय, करेजा हिल जात बाय। लेकिन जो कहा एको सरसई के पेड़ हिला हुए, टस से मस भा हुए। ज्यादा जोर लगाओ भइया, उचित नाई ना। काहे हमरे देह में एनर्जी बची नाहीं ना, कुल एनर्जी खतम होइ गई बाय। और सुबेरे से भइया एक्को अन्न मुँहे में नाहीं गा बाय, आँती करुए करुए रहि जात बाय। मोटकी काव करती बाय घरा, ओकर रिकिम रिकिम के पकवान बनवे में केतना समय लागत बाय। हमें लागत बाय भइया मोटकी कुल पकवान बनइ लेहे बाय और गटइते खाइ के घर मा सोवत बाय। ओका खेते आवे के सुधि नाहीं ना। बहिनी, बड़ी नीक कचालू बनी बाय। हमार मन कहत बा हम कुल कचलिया अकेले खाइ ली, हमार पेटवे ना भरे आवत बाय। दीदी, अगर कुल कचलिया तुही खाइ लेबू, तो जीजा के का लइके चला जाए? जीजा तो खेतवा में बैठ के हमार तोहर इंतजार करता है। हाँ? अरे बहिनी, हम तो तोहरे जीजा के भुलाइन गए रहन है कि उन्हों का कचलिया लइके खेतवा चले के बाय। चला, अब तो याद आइगा दीदी, अब कचालू खाना खा बंद करा, हाथ धोए लिया और जौन कचालू बची बे का मूड़े धइ के खेते लइके चला। जीजा सुबेरे से गा हैं सरसों काटे, बेचारे सरसों काटत काटत थकी गा होइहैं, हमार तोहर इंतजार करत होइहैं। ठीक है बहिनी, चला। चला बहिनी, रास्तों में डिब्बों में पनियो भर लिहू, पनियो लइके चले के बा, तोहरे जीजा पियासो होइहैं। ठीक है दीदी। भइया, अब हमसे भूख बर्दाश्त ना होत बाय। हमार देह एकदम हीट होइके परचे के शुरू कइ देहे बाय। धुआं निकरे के देरी बाय बस। मोटका एतना देर होइगा, अबहीं तक पकवान पानी लइके खेते ना देखाई परी। ये घरे काव करती हैं? अरे माई हो। आइ गयू मोटका। आइ गएन चुलबुल के पापा, जल्दी आवा पकड़ा, बड़ी जोर थका लाग बाय, गोड़वा घहरात बाय, कचलिया बहुत गंभीर बाय। तोहरी मेहरारू का हम मूड़े बैग लदाई के अब पैदरे ले चल के तोहरे नैहरे के आई। सुबेरे का आवा हम और संझक तू चली यहाँ पानी और पकवान लइके। और तोहने कहत या चुलबुल के पापा दौड़ के पकड़ा, कचलिया बहुत गंभीर बाय। चुलबुल के पापा, का हम मजाक करत हई? सही में कचलिया बहुत गंभीर बाय। कचलुइया गम्हीर ब्याय मोटका, तो उतार के धइ दिया, कब पकड़ब तबे उतार पउबू। अरे माई हो, अमहिक तो थोड़िक हमार मूड़ हलुकान, हमार मुड़वा एकदम गम्हिराई ग रहा। जीजा अब का बैठ के टुकुर टुकुर लखता, आवा कचलुइया खा पनिया पिया। मोरे सढ़वाइन, तू बलाइ लिहू तो हम तुरंत आवत हई। लावा सढ़वाइन खाई, काव काव लइके आया हा? जीजा, एक ठी आलू उबाल के नून धनिया मिर्चा काट के हाथ से मिलाए के बने के लइके आए हई, और एक कचालू तेल में फ्राई कइके लइके आए हई। बतावा कौन खाबा? सढ़वाइन लावा, पहिले नून धनिया मिर्चा वाली कचालू खाई, जौन तोरे हाथे से बनी बाय, जौन तेल में फ्राई भई बाय, ओका बाद में खाई लियब। लिया जीजा लिया खा, उ वाली कचलुइया तो हमरे लगहिन ब्याय। नामू, नामू, नामू। ये बहुत स्वादिष्ट कचालू ब्याय। का रे मोटकी, ते घरे से कचालू खाए के आइस और तोर पेट नाय भरा, ते खेतवा में हमरो संती कचलुइया खाए लियत हइस? चुप रहत्या चुलबुल के पापा, तू तो हमेशा अनाप शनाप बक्का करा थ्या। घरा कहाँ कचालू खाएन हम, जौन बनाएन तुरंत लइके खेते आवत हई कि घरा बैठ के कचालू खात रहेन हम। हाँ? यस बात ब्याय मोटका। तू काव जानता है चुलबुल के पापा, हमरे सब घर से खाए का आए हई। अरे जौन कुछ बनाएन जल्दी जल्दी लइके भागेन खेते का, हमरे सब भाई कुछ खाए पे ना है, ये एकदम बासिन मोए है। चला ठीक है मलकिन, माछी हड़ाई के कचालू खाए लिया, सब जने खाए लीन जाए तो साथेन सरसों काटे जुटा जाए। आज एका काट के गिराए दिए के बाय, ये खेते में एको सरसों रहे ना दिए के बाय। ठीक है चुलबुल के पापा। नमु, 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 नमु। अरे दादा रे, खेतवा में तो कचलिया घर से ज्यादा नीक लागत ब्याय। सढ़वाइन केस तू बैठी हा, लिया तू कचलिया खा। अरे जीजा, हम ना खाबे कचालू, पहिले तू खा, अब तुमसे जौन बचे ओका खाए लियबे। सढ़वाइन यस कवन बात किहू तू, तोहरे बिना खाए हम कचालू कैसे खाए लियबे? लिया तू हमरे सथवे खा। चुलबुल के पापा, ना मन कहत हुए तोरे दोनों जने कचलिया खाए का, तो लावा हमहिन खाए ली, हमरे बड़ी जोर भूख लाग बाय। शांत रहती हू दीदी, तू तो हमेशा खाइन खाए करे रहत ही, पता न कानी कितना खात ही। जौन पाई हो का चुपचाप खाई ले दीदी, ज्यादा बतिया ना, नहीं तब हम साफ साफ चीजें बताई देबै, हम बताई देब उनका तू घर से कचालू खाए का आया हा। अरे दादा रे, अब त हमार पोलिये खुल जाए। बतायो न बहिनी, अब हम कचालू न मँगबै, जौन भाई इतना खा काम चला लेबै। नामू, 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 नामू। आह, सड़वाइन हमरे अपने हाथे से बड़ा नीक कचालू बनाए हैं, खाए में मजा आइ जात बाय। नामू, नामू, नामू। हमार पेट भरि गा, हमार कचालू खतम होइ गए, अब हम अघाई गएन। मोटका, तोहार कचालू खतम होइ गए? हाँ चुलबुल के पापा, हमार कचालू खतम होइ गए। चला अब तू सरसों काटा, हंसिया उठावा, बैठी ना रहा। आज पूरी सरसों काट के गिराए दिए के बाय, तबे घरे चले के बाय। खाए के बाद काम करे के पड़ी, रही जा अब्बे बहाना बनाई थी। अरे बप्पायो, अरे माइयो, हमार सिरवा बहुत जोर पिरात बा, हमार करेजवा धाक धाक करत बा। का होइगा मलकिन, तुहे का होइगा? का होइगा तुहे इतना जल्दी? का तोहार पिरात बा? काहे तू इतना जोर कहरतिया? जीजा, हमें लागत बा दीदी का दिल के दौरा पड़ गवा बा। जल्दी से डॉक्टर वाला के लेके आवा। सड़वाइन, तू अपने दीदी के देख रेख करा, और तोहरे दीदी कुछ हुए न पावे। हम जाती तुरंत डॉक्टर के बुला के लेके आवत हई। जीजा जल्दी जा, हमें बहुत डर लागत बा। बहिनी, तोरे जीजा चला गए। दीदी, तू इतना जल्दी ठिकाई गयू? बहिनी, हम कब बीमार भय रहन जौन ठिकाई गएन। वो तो टहलिया करे के रात एक मारा टखनाई गए रहन है। तोहरे जीजा चला गए, लावा उनके कचलिया खाई ली। हाँ?